दोस्तों नमस्कार। देखिए, आज सुबह सुबह अपने घर पे हैं अभी, और देखिए मौसम बहुत साफ है, कोई चिंता करने की बात नहीं है, धूप नंबर एक खिला हुआ है। और ये अनार का पेड़ आप देख रहे हैं ना, बहुत फरल भैया, एक एक बोरा, लेकिन जल्दी मिलत ना है। इन्हें सोचे के खा ले जात है, दरअसल फरत तब। और ये देखा, और बताई, खेत की आई दिखाई दे। जोनहरी भैया इस साल खाए लायक कत्तई नाई बा। अरे मोर भाई, पूछा मत। हे देखा, इतना बढ़िया घाम हमने लगत बाटे कि एकवा घाम हौ। और सुना, जोनहरी देख ला, केहू खेते में कितनी बड़ी देखत है, मुश्किल एक्कौ बित्ता नाई बाटे। और ऊख, पहले भाई बहुत ऊख बोआए, लेकिन का बना, अब करे वाले रहि नाई गए केहू घरे में, ऊख काटे वाले नाई, छोड़े वाले नाई। नाते देखा, जरा मारा ऊख कैसे बोआत बा, देखा वहाँ खेते में, वाह। आ एमे देखते ही है, कुछ, कौनो कुछ बार नाई। और देखा हमार माई, अपने माई दिखाई देई, माई देखा हमार बहुत काम करत है, कतौ हुए ही दिखावत है। ए, हम मोरो बहु जात बा। देखा भैया, नमस्कार। अब ये देखा, वाह, माई हमार काम करथे या, देख ला, केहू करे चाहे न करे, लेकिन माई करत, लेकिन माई जान रहे बहुत मार बेचारी करते ही रहत है। अब माई हमार कहत हरदम माई देखा बा, ए देखा भाई, देख ले, माई कहत हरदम माई देखा बा। अरे कब देख के दिखाओ माई, माई ही सब कुछ है, माँ है तो जहान है। जो माँ की सेवा नहीं किया, किसी की नहीं सेवा किया, दुनिया में आप चाहे जहाँ चला जा, लेकिन अगर माई के चरण ना छुआ या माई कहा ना किहा, या तोहरे राज माई सुखी नाई बा। त हे भैया, जे माई के सेवा करे, उ सुखी रहे। सुखी रहे के बा, मूल मंत्र यही बा, माई के सेवा करे, माई के सेवा करे। अरे दुनिया में माई से निक केऊ जहान में नहीं, अरे दुनिया में माई से निक केऊ जहान में नहीं, पूरे हिंदुस्तान में नहीं, संसार में नहीं। देखा माई हमार, देखा भैया, देखा माई घास हमार छोलत बा। अब इतना काम करथे माई, तनी देख, माई देखा, माई देखा अपने काम में लपटियान बाटई। अब दूसर के भाई आजकल के जौन पतोह होथिन ना, सब रहे, सब रहे, कुल ना करिहे, ना, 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 ना। पहले खाना बनैले, हाँ। लड़कियन के स्कूल भेजले, तब खाली बाप करम ना, इतना करल, हाँ। सही बात, एकदम सही बात बताए भैया। देखा, लेकिन ई हमार माई है, माई देखा, माई होत चाहे जेकर माई होए, माई सब अच्छी होथिन, बेटवा भले नालायक निकल जाए। और भैया देखा ना, माई तबीयत मान सही रहत है, कभी कभी कुछ डाउन हो जात है। माई कहे बुखार बहुत होत है। माई बुखार ऐसन हो जाए, माई छोड़त नाई, कबहू छोड़त नाई, इतना ही नाई बात बा। जब हम जांच कराए थे, सोचा माई हमार अच्छे से हो जाए, टाइफाइड निकले। टाइफाइड जब दवाई डॉक्टर साहब एक दिन खियाए, 2 दिन ने, कहे भैया बहुत उल्टा हो गया, माँ बल्कि वैसे सही रहा। यही प्रकार से माई दवाई खा, ठिकात ना, का बताई, हमहू के चिंता होत है, ई बात ना बताई। त अइहउ जन सोचा, खाली घास सफाई होत बा। गोरू एक्कौ ना आयन भाई दुआरे साल। भैंस जेतनी रही, हम कुल बेच देहे। बरसतिया जब ना होत रही ना, कुल बेच देहे। अरे, कम से कम बीसो भैंस रही, ई जान ले। अब करे माई रे, घासिया छोल का करबे? खेतन पटाए भैया। देखा भैया, घास पटाए। और देखा, माई के हम, माई पैर छू ले। देखा, माई हमें आशीर्वाद देत है। और माई ये आशीर्वाद हरदम संगे संगे रहत है माई बाप के। अच्छा माई, बताओ, तोके कौनो दुख तकलीफ ना आइब ने? हमें कौन दुख रहे? हमें खाली भगवान दुख बा। बच्चे से ना दुख बा। माई का भगवान दुख बा। भगवान से जना सबके दुख ही बा। केहू भगवान छोड़त नाई। अच्छा काम कइ देहे, कहीं देखा हम बनाए हो, ही घरा हम बनाए है, गाड़ी इस साल हम ही खरीदे है। बुरा जब हो जाए, अरे भगवान ऐसे लिख दिहन, त भाई दोष देव आसान होत है। अब ये जो पेड़वा देखत है ना, ई झमड़वा, ई कुनरू के पेड़ है भाई। ये समय कुनरू जानत है, 25 रुपये किलो बेचात होए बत्ती शहर में, लेकिन जस बोए है, 1 किलो बेचे ना है आज तक। बल्कि खाई तो मोड़इ आवत है। तब आई कहत है, हमरे चैनलवा बना रहा पंचदीप मौर्या, पंचदीप लोकगीत चैनल। माई, कुछ तहूँ कहबे? भैया, याद किहे जात हो रही है। हाँ। आप लोग सहारा देबे तबे आगे सहारा बढ़े, नाहीं तो बढ़े न पाए हैं। देखा हमार माई गात न, माई, माई आशीर्वाद दे, माई आशीर्वाद दे, माई आशीर्वाद दे। आशीर्वाद हरदम संगे से बा, बाकी हर बच्चन के साथ बा। वाह, जितने वाह। बच्चे देखिए, सब बच्चन के साथ आशीर्वाद बा हमारे। आज सब भैया देखा, जितना भैया देखत है, सबके आशीर्वाद बा, सब लोग कॉमेडी बनत रहा, ब्लॉग देखत रहा। आ हमार चैनल भैया पंचदीप मौर्या, पंचदीप लोकगीत के नाम से बाटई। अरे देखे लड़कवा, अरे हमार बेटउआ, ई हिमालय देखे हन। एनहू कॉमेडी में आप देखत होबे कबहूँ कबहूँ। हिमालय मौर्य है। हाँ, हिमालय मौर्य है। ऐसे न सोचे छोटा मोटा आदमी। पहाड़ा दुई, आप पढ़त हैं दुई में पहाड़ा 20 तक। वाह भाई वाह। अच्छा भैया, हम चलत हई। आज सबके बहुत बहुत धन्यवाद। हमार चैनल सब्सक्राइब कइ दे, लाइक कइ ले। का माई, सही कहत हई ना? हाँ, हाँ, सही। ठीक भैया, सबके बहुत बहुत धन्यवाद।